हमरे लिए किहौ का है पांड़े आज तलुक, जौन हरदम हरदम हमरे ऊपर धौंस जनावा करत हो? हम ई हुकुम न डोलाए पाइब तोहार, जौन कहे तौन साफ। मने हम तोहरे लिए काव किहन है का तुहें बतावे परी, हमें तब जानी पइबो। हे कलानाथ के नानी, अरे चली जाव यहाँ से, नाहीं तब पांड़े के जब पिटकुआ पे लाग गए ना, अरे पता ही नाहीं है काव कर डरिहैं अब्बे, सारा मान मर्यादा भुलाए जइहैं अब्बे पांड़े जी, बताए जाइत है का। मने यन्हे हरामजादा खरती हम अपने अम्मा बप्पा से बाँटि के अलगट्टे होइ गएन। भाई बंधु सबका बगलियाए दिहन। हमरे यक्के ठो बहिन है, ओका बेचारी के हम घरे नाहीं बलाइत इनके डर के मारा। खेत बारी, घर दुआर, संपदा कुल पर ये कुंडली मार के बैठी हैं। ओकरे बाद इन्हें खरती हम किहन का है? मने तू का चाहत रही रे, आय? कि आपन किडनी, गुर्दा, फेफड़ा कुल निकाल के तोरे हाथ में धइ देई हम, तब तैं मनबे? अब चली जाओ, चली जाओ, नाग सोए रहा है, नाहीं जौ कहूँ जाग गए, अरे तो अनरथ होइ जाई अब, बहुत भारी अनरथ होइ जाई आज। अरे तो खेत बारी, घर दुआर, संपदा सब है अपने मेहरारू के दियत है। कौनो तू नोखे म नाई एक ठो दइ दिहवा, जौन का गनावत रहत है जब मन कहत है तब। यस है पांड़े जी, फालतू के बात न किहो, नाहीं हमरे रिस लाग जाई। अब जौ हमरे रिस लाग गए तो जितबो भर ना, एका बताए देइत है। एका तू खूब नीक के जानत हो कि हमसे जीत भर नाई पइबो कौनो मेर ना। नाहीं तो आज फरिया लेते हैं, फरिया ले, आज जौन होई तौन देखा जाई। पांड़े खाली तुहें यह नाते छोड़ देत हैं कि वह मेहरारू का सम्मान करत हैं, वोपहर हाथ उठाई मर्दई नाहीं समझते, नाहीं तो तोहरे जस का तो भुनगा अस मसल के फेंक देहैं पांड़े, थाह न लागी कौने कोने गयू है। चली है बतकही बतुआए हमसे बिला जरूरत वाली। तू जात ही वहाँ से कि नाहीं जात ही? जाओ यही लगा दे, आँखी के समाने दूर होइ जाओ। अरे नाहीं तो सराप दइ दे, भसम होइ जाबो ठाड़ है, चाहे भले सारे जिंदगी भर रणापा खेवे के पड़े हमें। नाहीं, नाहीं तो पांड़े जी, आज तू लिहाज न करो, बिल्कुल मेहरारू के लिहाज तो करबे न करो। देखाई देव आपन मर्दई, हमहू तो देखी केतना दूध पियाए बाटी तोहरे माई तुहें। आओ, आओ, आज कुल साफ होइ जाए एकदम पानी जस फर्श कि केकरे देही म जांगर है और के जीती। अब तेरे मेहरारू के जाए करो, जब पांड़े जी कह रहा है कि तू हमरे निगाह से दूर होइ जाओ, चली जाओ, कहित है बहू, भगवान कसम खाए कहित है, आज तनिको भर गरबा गुंजाइश राखा भर नाई। ई न डराब कि तोहरे बाप कहाँ के बाणासुर हुए, तोहरे भाई हिस्ट्री शीटर बाटे। बिल्कुल केहू कौनो अदब लिहाज आज हम राखा भर नाई, पितको बहुत ज्यादा लाग चुका है। और हमरे अम्मा बप्पा के नाव तो न लिहो तू, नहीं तब का बता दी का कर डराब। फिर नाहीं जाए रही है हियाँ से। अरे चली जाओ देवी जी, आखिर का चाहत हो, कवन खर खाए के उठी हो सबेरे सबेरे तू? जाओ हमार पाछा छोड़ देओ, वहीं जाओ, कुछ देर तक हमार पाछा छोड़ देओ, जाओ। अरे जाब आप तो कहूँ ना पांड़े, जौन कहे तौन साफ। जब तक हमार डिमांड पूर न होइ जाई, हम हियाँ से तिल भर नाहीं हिलब। तो आज तू मार जाबो, एका पक्का जान लियो। आज तक तोहरे ऊपर हाथ नाहीं उठाए न गजोधर पांड़े, लेकिन आज तुहें बनाए मारब अगर तू पीछे पड़ी रह गयो तो। नाहीं जाबो तू, नाहीं जाबो। अरे शिव, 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 का करम लपटियान हो पांड़े, मैं बौरा गयो नास बनई का तू एकदम से। पांड़े जी, इज्जत से दूर हट जाओ, नाहीं बात बगड़ जाई बहुत ज्यादा। तोहार हर गलती हमरे सब नजरअंदाज करित है, लेकिन एका ना बर्दाश्त कर। हटाओ वहाँ से जल्दी, जल्दी हटाओ। नहीं, नहीं, मार ले जो आज नहीं। जतना इनके मन कहे उतना ये मार ले। जब बाद में जब हम अपने अम्मा, बप्पा, भैया का बलाई तो कुछ कहे लायक ना बचाइए ना, कटाऊ नहीं कर, मारो तू। अरे जी, दूर हट जाओ हो, काहे एकदम अति के हो तू? मने तू एकदम पगलाइ गयो का हो पांड़े, हाँ? अरे जाओ केहू मर्दे से लपटियाओ तो तुहें थाह लागे, ई मेहरारू हाथ उठाए के तू मर्दई देखइबो, हाँ? जाओ कहूँ ताले गड़हा में बूड़ के मर जाओ नास भनई के। चलत है पंचायत निपटावे ये बेहया आदमी, बेशरम बिल्कुल। तू आज के बाद शकल न देखाई दियो पांड़े, नाहीं तो ठीक खाई भर का बताई देइत है। मने पानी तो ये भरे बाटी पिछले 3 घंटा से हमरे, तो हम मर्दे से का करे जाई लपटिया? हाँ, तू जवन बात बतुआत हो चिरौंजी भैया। अरे पहिले जान तो लियो कि काहे कूटन है या नहीं। जब का जान लियो, गलत सही का फैसला कर लियो, तब हमें जवन कहे खोए तवन कहो। ऐसा जबरई न करो, हमरे लाग है पिचकुआ, नाहीं तो अब केहू के इज्जत सम्मान हम राखब भर नाहीं। ना, ना, तो भैया पांड़े जी, तू बता डारो कि इतना बड़ा कवन जुलुम तोरे साथे एक दिन कि तूने पीठ बहाए दियो है। यस है पांड़े जी, मेहरारू पर हाथ उठावे वाला मनई सबसे बड़ा कायर और जाहिल होत है हमरे नजर में। अब तू बताओ कि कवन करती एक है बाटी। मने गजब का जबरदस्ती शुरू कर दिया है तोहरे सब। अरे कुछ पता है तुम्हें सबका, हाँ? कुछ खबर पढ़ लीन करो, कहूँ सोशल मीडिया उडिया पर खोल के देख लीन करो ना, यूट्यूब पर खबर आवत है, वह पढ़ लीन करो। यह दुनिया में जतना जने आत्महत्या करत है, ओमन में से 72, 72.5% मर्द रहत हैं। अब उनके कारण खाली कहूँ ना कहूँ मेहररुए से जुड़ा रहत है। जब 100 में 72 मर्द फांसी लगाए के माहुर खाए के मरि जात है यनही सबके वजह से, तो वका केहू नाई देखत, वका केहू का मने का बताई जी, केहू कौनो फर्क नाई पड़त है। वास्तव कहे सुने खरती बराबरी के अधिकार है, समानता है, हे है, हो है, दुनिया के शिगूफा सब फैलाए घूमत है। और बेचारे मनई इनके सबके अत्याचार के वजह से मरे जा रहे हैं, वन्हई केहू नाई पूछे वाला है। ई काहे का भैया? हाँ, काहे कहिया? बराबरी करे के का मतलब है? हाँ? कौनो चीज के मान मर्यादा रह जाई कि सब धंस जाई एकदम से? इतना बराबरी करे के शौक है जब मेहररुअन के, तो जाए मोछ जमाए लिए मर्दन यस, ऐंठ के मोछ घूमे प्रेम से, होई गए समानता। मने इनके मेहररुअन के कुछ बगदे के बा, हमें बताओ एका तू। ये तो फट दे पहुंची कोर्ट कचहरी में, हुआँ हाथ उठाए कहीं कि my lord, my lord, हमरे साथे तो अत्याचार होइ गए। अब मिलाडो ससुर अन्हरान बाटे, पता नहीं कौने भरम में भुलान है, वह देखबे न किहिन कि का अत्याचार भय, काहे भय, कहाँ भय, वह तो फट दे कटघरा म खड़िया दिन उठाए कौनो शरीफ मनई का। मने यहू में कुछ होत है कहूँ, हाँ? बताओ हमें का, तोरे सब बड़े आए हो, धर्म धुरंधर बना हो, तो हमें बताओ एकर कारण।